अरे दखिनहा, तोहरे बुढ़ऊ छोलत तो है, जाओ एमा का एक पूरा उठाई लियो, चल दियो, का करबो? अरे जिज्जी, जानियो नाहीं, झुरवाई ढेरिहैं बुढ़ऊ, टाटी फरकी छाई लिहैं, लेकिन हमका न देहैं, एक बात तो एका जान लियो। अरे ए दखिनहा, दखिनहा। का हुआ दखिनहा, दखिनहा चिल्लात हौ? अरे तनी है पुरवा घरा पहुँचाई दियो तो, पहुँचाई दियो हमरे घरा। आय आगी लागे जाए, सुबहिया से कहत रहन लाओ चली जाई, पूरा झाई झपटी लाई, चली जाई झाई झपटी लाई। कहूँ जब गन्ना पताई छुल जात है, मेर हुल्लर होई जात है कि काव कही। राती कहिया सभे दुइ दुइ तीन तीन गैलर काट लियथिन। अरे अभी हमरे तनी देर से आवा गए हैं दादा, पूरे गाँव तो मनई हिन हो, चोखई काका है, चोखई काका के मेहरारू हईन, दखिनहाउ हईन, उतरहा बाटिन, नलकहा बाटिन, और धुरतहा बाटिन, ए मोरी माई हो। गाँव हो पुरबहा हई दादा, चार पूरा छोले हई। गाँव केहू अइसन नाई बचा है, अंडा बच्चा सब सहित आई गए। जिज्जी, जानियो नाई, इनके सबके टोलवा नाई जनाई गए रहा। हैं, अरे हे मोरी मैया, आगी लागे जाए दादा, ये रसूलपुर के मनैया है छिले। हे दादा, सबना के मनई, ये मोरी माई फूंका पड़े जाए। हैं, यह मेर जरती परा है। हे तरैनियो के मनई रे दादा। अरे हऊ जे पगड़िया नहीं बांधे है जिज्जी बड़का, तरैनी खुआई है। हाय रे मोरी मैया, भवानी परे जाए काहे आटे। हऊ जौन गन्नवा किनरवा चुहत ना ये खड़ा होई का मझौआ का हुआ, आगी लागे जाए दादा। कहाँ कहाँ का मनई छुला आई गए यही 10 बिस्सा खेतहरी में। अरे जिज्जी जानियो नाई, बूढ़ा हमरे ई 4 बजे रात के बुढ़ऊ जगाई है। जाओ गन्नवा छुल लियो, जाओ गन्नवा काट आओ, जाओ गन्नवा काट आओ। अरे जिज्जी, वही दिन जब वह 4 बजे उठन हमार जिज्जी जरई जाए, जौन दिन वह दलिदरवा खदियारा जात रहा। हम गएन जिज्जी गोड़ हाथ धोए लिहन, कुल्ला पानी पी लिहन, जरई जाए, तब से हमरे गटइयन दे सब खरास होई जाए। तब से हम जिज्जी सुबहिया उठी त नाई, का करी, मारे ठंडी के लागत है, जीव जात है। हाँ, सलोनी बाप कही नी कि 7 वात 8 वात बजे आराम से सोए के उठाओ, कौनो जल्दी नाई है। अम्मा बापा काँव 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 करत रहे, अपन बाँट लियो अलगे आयो, अपन बनाओ खाओ आराम से, कौनो घाही नाई है। का करी जीजी, तबियत हमार, लड़िकन का जान लो, सबका बुखार चढ़ा रहा। यह कान का वायरल होई गया रहा, का कहा थी ओका जीजी, बुखार सबके होई गया रहा हमार जीजी। दवाई वाई कराए नहीं नाते हम नाई फिर सवेरे। अरे पुरवा लइ लियो, घरा जाओ, खड़ी होइके पंचायत ना कराओ। हमारी गन्ना छिले जानो, जाई था ढेर कोई बाबा में छुल लियब, उन्हों के कटा है, कोनो तना उनाई है, छुलाओ छुल के धरो, दोपहरे ले आई तब लइके जाबे। हाँ, जाओ, जाओ, जहाँ जात रही तहाँ जाओ, का करे हैं छिलबो? अब देखो बड़की जीजी, यही से हमार राम दे दिया भर जरत बाटे। गन्ना इनके खेत में ना छिलनाई जात है। अब हम दूसरे जगह जाए तो छिले तो इनका मूड़ा पिरात बाटे। अरे बड़की जीजी, अब तोहरे सब आए हो गन्ना छिले, बड़े पछिलहरा में से कटता है। ललका, बहुत बात के बतंगड़ ना करो जानियो, तोहार हम कुल जानित बाटे। हमरे पे जहाँ जाई थे छिले, दुई गैलर अगर छिलित है तो एक गैलर तोहरा संती वहीं बचाए रहब। और तू बड़े पछिलहरा में आई, लेकिन एक गैलर न छकाई हमरे पे खरती। हाय रे मोरी जीजी, जाओ हमारे जीजी, भवानी परे जाए आगी के लागे। जानियो, हम खुदे नाई आए पाए रहनु कहो, ढेर वही बाबा ही चार गैलर काटे रहे, वही में से एक गैलर लिहन बाटे हम। दियत नाई रहन, कहे रे बाबा हमरे कुछ खवावे के नाई है, सारा धान सरी गवा हमरे। जानियो कुछ नाई हमार बाबा, तो मने हमें कहीं अच्छा छील लियो, गैलर छील लियो। यही तोहरे चलउआ पे सब कहत बाटिन कि ललका का ललकुअर कइ दियो। सुनो जिज्जी, सुनो, अरे हमार जिज्जी, पूरे गौवा में भात एस चुरत है फलाने घर के बात। जानियो, अब यह जो कही तो अब सब जनिहैं, ना कही तो केउ नाई जनिहैं। कहाई दियो बड़की जीजी, ई ललका जीजी केवल बात हुए। दखिना, पता नहीं कान का तोहरे पर गुस्सा लागत है, एक बात जानू कि नहीं जानू? हाँ, हरदम तू बड़की जीजी के चढ़ाए रहत हू, हरदम बड़की जीजी के चढ़ाए रहत हू। हम काव चढ़ाए रहे तो हमरे ऊपर का भुनभुनाती है? हम काव चढ़ाए रही थे? अच्छा हे भाई हे, कौनो पंचायत नाई घटा है, जानू, जेकरे जौन पहुँचान है तौन ते करत बाटे। हमरे नाई इतना सखी सहेला बाटी कि हम चली हमार संती चार गैलर काटे रही, हम चली छुली ले, जौन हमरे है तौन छुली लिया जाए, और नाई रही जरा जाए, हम जाब अपने मगर पति अड़ी काटी लाई, लेकिन हम केहू नाई जाब छिले। हाँ। बड़की जीजी, दखिनहा के बात लइके कौनो बात चढ़ा ना करो जानियो। हाँ, दखिनहा एक में तेरह बहुत जोड़े सी बाटी, इनका आदत है खराब, जैसे अपने घर में बझाए रहती बुढ़िया बुढ़वा और पटीदारी पटीदारी, वैसे सबका जानत बाटी। देखो ललका जीजी, हमारा नाम ना लियो, जानियो कि नहीं, जैसे हमरे बीता था तैसे हम अपन बिताई थे। और हमरे पटीदारी अटीदारी में और सास ससुर में क्यों भतार काटो बाझाई ना, मैं पान पान से गारी दिया। वह वाली हाल है, जेकर पियवा नीक वनहिक सुहागिन नाव। हाँ, जानियो, जेकर तनी नाई मानते और हम कौनो बात बात नाहीं कहे रहन, जानिउ, उनका वैसे आदत ही है। हम मझिलकी तिवराइन के बात नाहीं करी थे, जानिउ, हम उनके बात करते ही नाहीं ही। वो जैसे अपने घर के करती वैसे सबके जानत ही। केहू घर मा आग ना लागत रहे तो लगाई दे हैं। अच्छा हे भाई, देखो, ई पंचायत के कौनो फायदा नाहीं है, जानिउ। हम अब कहूँ ना जाब गेड़ पताई कहिया, चलित बाटे अपने में कर पतेड़ी थोरे काटब और थोरे कोई में से सरसों निराइब और लेके आइब बाल देब, भैंस खाए मन कही खाई, नहीं ना खाई। हाँ, हम बहुत कचाई गए बाटी। ई खेते खेते पंचायत हम न सुनि पाइब कि उनके पंचायत सुनी, उनके पंचायत सुनी, जेकर मुँह न देखे लायक, जेकर डकाई का देखा हुआ वाली हाल है। नाई जीजी, कौनो बात न चीत। अब तनी घरिन दखिनहा पता नाई कान का उकरी रहा थे कि जैसे कौनो बात बोला चढ़ी बैठा थी बतिये गए। नाई बड़की जीजी, ई बताओ, हमार बुढ़िया बुढ़वा बेकार है, हम बाँट लिहन। जेकर बुढ़िया बुढ़वा बड़ा नीक है, और वही घर ही में किचिया पुआए हुअत बाटे, ठीक है, उनका झोंटा उखाड़त हैं, उनका झोंटा उखाड़त हैं, दाल भात एक सान के खाई लियो, बहुत नीक रहत है। हम नाई जान पाई थे, ना निभाए, आपन तू बनाओ खाओ, आपन तू बनाओ खाओ। जानिउ, ई तो नाई होत उनका झोंटा उखाड़ो, उनका झोंटा उखाड़ो। रात में हम देखन, घर घर का देखन बड़की जीजी कि एक दाईं कच्चा बुक लड़ाई होई, तब वही लागे सब खाना खाए सोई हैं। हम ऐसा नाई करे, हमार अंते है एक और बनाई खाई थे, सटत पटत है, बूढ़ो जाई थे, कह आई थे। सुनती है जीजी, सुनती है, सुनती है, बोलिए पीछे ही तो हमें सुनावत बाटी है। अरे ललका का कहे तुहूँ जस बाटिउ भला बनाई के, दखिनहा कौनो बतिया न कहा, आओ चली, चलो चला जाए घरे सब लोग।